कहो, अब हमरे बुकवा लगावे का तो तू लइके बैठ गई फोन। अरे मम्मी, 2 मिनट चुपाई मार लिहा जा, कब्बे से सबेरवे से फोन आवत बा, देखी तो के हुआ आखिर। अरे के हुआ, वही तोहरे गाँव के परपंचही मेहरारू होइहैं। अरे तनी फोनवा हाथ से पकड़ लियो, गिर जाई टूट जाई तो फिर हम्मा मंगावे परी। तोहर पुरान आदत हो, कुछ ना कुछ तू बढ़ाई देत हू। अरे मम्मी, चिंता न किहा जाए, डखौरवा के तरह दबाए है गलवा से, नाई गिरी। ऐसा हम कान्हे तरे दबाई के कान केतना काम कर डारी था, कब्बो न फोन गिरा। अरे मने हथवा से पकड़ लेबू तो कुछ हो जाई? नाही, हथवा में तेल लाग है सरकी अब्बे। अरे देखो फोनवा उठ तो नाई गा, नाई सुनत हो क्यों? अरे हम कनवा लगा लगाए बाटी, जे बोली ते हेलो हेलो पहिले बोली, तुरंत बतिये नाई सुने लागी। ए अम्मा, ऊ हम जात हई बैंक, केतना रुपया निकाल लाई? तोहरे लोग जाबू ना बिहान बजारे? अरे अब हम का बताई बाऊ, जौन बजट बनाए हुए आए। केतना रुपया निकाल लाई हो? आ दादा, जवन मम्मी कहे, मम्मी से पूछो। ऊ कहे हो, तुहे सामान लेखा कि हमें? तू हमरे दोष लगावे ले, मम्मी से पूछो, बड़ी होशियार ही हो। तो ठीक है, बताई दिया तो बाटी, कम से कम कुछ नाई तो 5-6 हजार रुपया तो निकाले के पड़ी। अरे हो देखो बाऊ, 5-6 हजार रुपया कहती हो ये तो। अरे हम निकार लाई थे, जौन खर्चा होई तौन होई, और नाई तो बची जाई, का करे खाए। कहो अभी तू नैहरे गयू है तो हम तुहार कुल बजट बनाए के सर सामान लिहन है और फिर तोहरे घट गए। अरे मम्मी, इतना हम बौरही नाई है, हमें कुल मालूम बा कि हम यहाँ रहब तो 1 रुपया नाई खर्चा करवावे के बा। जब वह साल खाड़ पे नैहरे जाई थे तो एक बाजी खर्चा कराई दी था आप लोग के, लेकिन तो बिटियावा के सामान लेखे ना। भैया, इन्हें के ले जाई बजरिया बिहान? अरे दोनों जनी चली जायो। हम भैया नाई चल पाई बाऊ, हम पैदल चली थे तो हमरे हाफा आवत है। अरे तो हमहू नाई कहूँ लइके जाब, चार जने दोस्त लोग मिल जात हैं, दुनिया का बकवास करे लागत है, इहे हो तहार वाइफ। अरे दादा, हम तो कही थे सब जने ई सूर्या राय पा है तो हम थोड़ा बेकार है तो का भाई? अरे तू बड़ी होशियार हो, करिया करिया बाटी और गरहर इतना हमार लड़का है तो दोस्त वोस्त ताना नाई मरिहैं। मने तू अपने गिरेबान में झाँक के देखो, हमरे बेटवन तू लगबू। अरे तो मम्मी, कहाँ हम कही थे कि हम सूर्या राय होई? हैं, ऐश्वर्या राय, हीरोइनियो उरोइनियो के नाम जानी गई। अम्मा, हम जात हई निकार लाई था और चली जाओ लइके बिहान न। हे, हे भैया, अरे तनी अभी रुको, अभी ना जाओ, पूछ ले उनसे का का ली हैं। का का लेखा हो? हम कहती दादा कुछ नहीं लेखा, वही बिटिया के तेल फुलेल कुल लेखा जौन जौन होता है। जवन कुछ लियब वही बिटियावा के सामान लियब। अरे तो बिटियावा का सामान लेबू तो ओकर कोनो नाव गाँव होते कि ऐसे? बिहान लिस्ट बनाई लियब। अरे तो लिस्ट बनैबू तो बतैबू ना कि काव काव रही, कि उहो नहीं बतैबू? वही हिसाब से हम पैसा निकारी। 10-11 हजार के बजट बनाए रहन, लेकिन चलो थोड़े ले आयो काढ़ी का और काव। ठीक है अम्मा, जाइत हम निकार लाइत बाटी 5-6 हजार रुपया, जौन खर्चा हुई हुई, और बिहान अन्हा लेके चली जाओ तू बजरिया। जाओ बाऊ, हमरे नरक हुआ था। आई तो फोनवा हो। Hello, hello, hello. हाँ, के बोलत ही बहिनी? अरे दखिनहा भौजी, हम तहार अवजिया चीन्ह गयन, तू हम हेलो हेलो करन नाई चीन्हू, प्रीति बोली था। इहे बहिनी तोहरे अम्मा लगा आई के बैठी है ना, और जिज्जी है, ललका जिज्जी है, सब है। तोहरे अम्मा कहीं तनिक भर बहिनी लगे फोन लगाओ, हाल चाल लैली। नाई भौजी, ठीक करियो। और का हो जात है बहिनी? कुछ नाई करत रहन भौजी, है बुकवा पीसे रहन ना, तो कहन लाओ आज मम्मी के लगाई दी, तो अभी लगायन नाई। दुई तीन दाई देखन फोनो मिस कॉल छपा रहा, तो कहन पहले हाल चाल लई ली, तो लगाई बुकवा। ये बहिनी, बुकवा तू लगैबू? केहू के बोलाई के लगवाई दिया कर रहा गाँव गढ़ी के कोनो मेहरारू का। ना, ना, भौजी, है तो जानियो नाई, हमरे यहाँ शुभ होत है। जब पहिल पहिलौठी बिटिया होइ जात तो सासु के बुकवा लगाई जात है, और उहो खाली आपन पतोह लगावे, दूसर केउ नाई। हरामजादा लोग बड़ी परपंच ही। अरे मम्मी चुप रहो। के हो बहिनी बगलिया जैसे केउ बोला है हो? अरे उ बहिनी हुआ गूं गूं करत ही बा तो फोनो में अवजिया कैच किहा होई तब तुहा सुनाना है भौजी। और कहो बड़की भौजी औजी ठीक ही? हाँ बहिनी, सब ठीक है, अपन बताओ। एक तो इनके लोग का फोन रोज कचवाए रही है। अपनो ठीक है, है बिहान मार्केट करे जाब, तैयारी बनत बाय। हे बहिनी, केतना मौज है तहार, अबहीं गयो है कि मार्केट के तैयारी बनाए लागा है। काव लेख है बहिनी? अरे काव लेख है, वह जौन सड़िया वड़िया कुल पहिनत रहे न, ओका मम्मी कहत ही अब नाई पहिने दी, अब चलो नवा नवा लाई लियो। दुई ठो लोअर लियब, टी शर्ट लियब, अउ लियब मैक्सी। हे बहिनी, लोअर और टी शर्ट पहिने मिलत है तुहें? तब का, किचन में लोबर और टी शर्ट पहिन के काम करित है भौजी लोग। बड़े आराम में पड़ गई बहिनी, बिटिये हुए तो ऐसे है आराम में पड़े जैसे तू। हमरे तो बहिनी एक ठो बिटिया ही सलोनिया, दादा देखो कैसन घर द्वार पावत ही। अरे तो सलोनी का किस्मत जाने। हाँ बहिनी, सही कहत ही। हे बहिनी, हले अपने अम्मा से बतुआई लियो, बहुत परेशान रही, दुइ तीन बाजी मिस कॉल मरवाई। हाँ, दुइ तीन बाजी तो आए रहा फोनवा। दियो भौजी अम्मा का। हे अम्मा, इसे कब से तू बैठाई का बकवास करती सबसे कहो? लगाओ खबुका लगाओ, नहीं चाहे हम सूती। अरे मम्मी, थोड़े के रुक जा, 2 मिनट और बतुआ। हेलो, हेलो, हाँ बहिनी। हाँ अम्मा, नमस्ते। सुखी रहा बहिनी, और कहो हमरे नतिनिया का हाल चाल ठीक ही? यह देखो अपने नतिनिया पूछत ही, हम जान परे मरी गई। हाँ मम्मी, नतिनिया तहार ठीक ही। और बहिनी तहार बूढ़ा उढ़ा ठीक ही? हाँ हाँ मम्मी ठीक ही, आराम से ही है, बैठी ही बगलिए। दे दो बहिनी फोनवा, तनी दुइ टोक बतुआई ली तोहरे मम्मी से। हे मम्मी, हमार अम्मा तुहसे बात करिहैं। नहीं हो, हमें नहीं मौका उनसे बात करे। अरे मम्मी, दूसरे घरी बतुआए, केहू बाहर मा आई गा है, मम्मी जाथी तेसे मिले। अच्छा अच्छा बहिनी, और भैया ठीक हैं? हाँ हाँ ठीक हैं। गा हैं बैंक पैसा निकारे आज। अच्छा बच्ची, रखी? हाँ अम्मा रखा, और सबका हाल चाल ठीक है ना, बप्पा अप्पा का? और भैया बम्बई से फोनवा लगाए रहा? हाँ बहिनी, भैया तोहरे फोन आए रहा, और बप्पा अप्पा सब ठीक है बच्चा। अच्छा ठीक है, तो बप्पा के फोनवा से काहे नहीं बतुआते, हमसे का करवन के लोग के फोन से फोन लगवावे लागले? तै और एक एक ठो परकाए रहा थे। बहिनी, बप्पा के मोबाइल में तोहरे पैसा नाई है ना, भरइहैं रहिहैं तो फिर लगाइब। हाँ, तो अपने लगवाइ लियल करो बप्पा से। ठीक है, ठीक है बहिनी, अब भरइहैं रहिहैं तो फिर लगाइब ना बहिनी। अच्छा रखी बहिनी। हाँ अम्मा रख, हमहूँ अपन काम धाम देखी। अच्छा अम्मा नमस्ते। खुश रहा हमार पुतवा। मने बताओ, बुकवा झुराई ग धरे धरे, धरे धरे बुकवा झुराई ग ऊपर, पपड़ी धाई लेस। हे तुहे टाइम ना रहे तो हमें ना फंसावा करो हो। झूठो तू मोहाई का आज बुकवा लगाई दी मम्मी करे लागियो। अरे का करी मम्मी, फंसी गयन, देखते ही हो ललका भौजी, दखिनहा भौजी, बड़की भौजी सब पहुंची ही हमरे अम्मा लगे। अरे तू अपने अम्मा को समझाई दियो कि उनके लोग आवे तो उनके लोग से फोन ना लगवावे लागे। यहाँ घर में इतना काम पड़ा रहा तो तू फोन लेकर बैठ जाती, सबसे बतवाए सकती यार। अरे कहन नहीं है कि अम्मा हो तू अपना लगाई के हाल चाल ले लिया करो, उनके लोग से ना कहा करो। हाँ तो है। हाँ, अनन्या राज 28 मार्च का बर्थडे रहा, बधाई नहीं दे पाए रहन। हो देखो हो, मने तू हमा उल्लू जानत हियो, तू हमा बैठाई के यहाँ घंटा भर से और बुकवा नहीं लगा पावत हियो, बर्थडे का बधाई दियत हियो। अरे मम्मी, आप तो परेशान होइ जात हियो, लगाइत बाटी बुकवा, बर्थडे बर्थडे रही तो बधाई नहीं देब केहू का? काहे नहीं आप बधइया देवे देतियो? मने जौने दिन हम आयन है अपने अम्मा का बप्पा का छोड़ के, इतना सभे कमेंटवा में रोइन है। अरे बहुत तुहा सब छोहात बाय दादा, बड़ी दुलारी तू भइउ। अरे हम अपने अम्मा बाबूजी कत्ती रोयनी तो कमेंटवा में सबके दया लाग। अरे कमेंटवा में सबके दया लाग, कई दी है सब जने तोहरे बिटिया के बियाहवा फ्री में। देखत हो सब जने, अम्मा के बाती का बुरा ना मान्यो, हम सहित है तो आपो लोग साथे सहो या न काय। हे, हे, तू हमार बुराई करत हो सबसे। हम ना रही वही तो बधाई दियो सबका। अच्छा ठीक है, लावा जाए आपके बुकवा लगाई, आप ढेर रिसियात हो हमरे ऊपर। और खबरदार से आज की तारीख से अब कब्बो बुकवा लगाओ कहो ना, घंटा भर से मैं बैठाई रह गए हो। हमें तू उल्लू बनावत हो, बड़ी सेवा करे वाली बनी हो।